भइया, प्यार मोहब्बत त आज से भइया 12, 15, 20 साल पहिले के लोग करत रहेन। अब त मर्दवा खाली छिनरपन होता। दरअसल भइया, तोहें हम एक आज लव स्टोरी बतावत है भइया, रियल घटना हउवे, हमरे मित्र के साथ घटी है भाई साहब। सुनबा, बड़ा इंटरेस्टिंग बा, बहुत मजा आए। भइया, आज से 12-15 साल पहिले जब हम कक्षा 9 में पढ़त रहे, त हमरे एक मित्र रहा, प्रमोद नाम है उसकर, भइया बदला हुआ नाम है, वहाँ सुन ले सरवा, वीडियो देख ले भाई साहब, त बहुत गरियाए हमके जाने। त भाई साहब नाम बदल दे हई। त भइया जब कक्षा 9वीं में पढ़त रहे, त हमरे साथे कम से कम सात-आठ ठे मित्र रहेन। उही में भइया उहउ एक के रहा, जाना। उ भइया कॉलेज के टाइम पे एक ठे लड़की से बहुत प्यार करत रहा भइया, और लड़किया ओके भाई साहब घासौ नाई डालत रही, जाना। लेकिन सरवा अपने तरफ से भरपूर छटपटाहट रहा एकरे अंदर भाई साहब कि हम प्यार करब त यहीं से करब। त भइया बहुत कंजूस टाइप के दोस्त रहा। त हम कही, "यार भइया, खर्चा बर्चा करा कर मित्र यार में, खाली सारे रोज खाबे करत है, कबो खियौते नाही।" त भइया बहुत मिर्चुक रहा। त हम कहे, "यार भाई साहब, कैसे बदला लिहा जाए?" त भाई साहब एक दिन हमरे मूड में आए भाई साहब, जाना, त पहिले डेस्क रहत रहा, जैसे भइया चार-पाँच लड़का एक लाइन से बैठत रहेन डेस्क में, जाना, और भइया अपन बस्ता उस्ता वहीं अंदर डालें। त भइया ओकरे नाम से और लड़किया के नाम से हम एक लव लेटर लिख दिया। हम लिख दिया, "भइया, I love you Pramod, मैं तुमसे बहुत प्यार करती हूँ।" अगड़म बगड़म भइया सारी फारी जोड़ जाड़ के भइया एक बढ़िया एक पन्ना के लव लेटर लिख के भइया ओकरे डेस्किया के अंदरवा डाल दिया। जब भइया उ आई स्कूल पढ़े, त सबसे पहिले भइया डेस्क बेंच पे हमहा बैठे और ओकरे डेस्किया में भइया हथवा डाल के उहे लव लेटरवा निकाल लिहा, जाने। और भाई साहब रच के पढ़े खाली हम कि I love you Pramod, जाने। और इतने भाई साहब ओके देखाए दिहा, फिर त भइया कुछ कहे वाली बतिये ना है न। भाई साहब दिनवा भर तोहसे बतावत है, हमें अरिया बगलिया घेर के भइया सिक्योरिटी के नइया तोहसे कहत है न, "ए भइया पढ़ावा रच के, ए यार, हे चंदे भाई पढ़ावा रच के, तू पढ़ा हम पढ़ब, जाने, और केउ न पढ़े, और कौनो सारेन के नहीं देखावे के बा, जाने, कुल सारे जलत हैं।" भाई साहब हमहू खूब आनंद लिया, जाना। संझा होई के भइया वह दिना लव लेटर नाही पढ़े हम, जाना। हम कहे, "ये सारा बहुत कंजूस बा, एकर कंजूसई निकालब तबई हम भाई साहब बताउब।" ओकरे बाद भइया दूसरे दिन भाई साहब स्कूल खुलत 9:30-10 बजे, भाई साहब 8 बजे पहुँच गए वहाँ, जाना। हम कहे, "चलते जल्दी हम आउब और खाली हम तई रहब तबे बताउब।" गए भइया जाना 9:30 बजे। अब भाई साहब कैसो 2 घंटी पढ़े भाई साहब, जब जाना मैथ और विज्ञान वाली सबेरे भाई साहब, जब 12 बजा, 1 बजा रेसस भ भइया दोपहरे का, तो भाई साहब लियाए गए हमें बजारे, जाने। भइया तोहसे बतावत है, समोसा खियाएस, लवन लता खियाएस भाई साहब, एक एक कापी देवाएस, हमार बस्ता फटा रहा कोने पे भइया, ओके सिवई पैसा देस, जाने। पहिले दिन पैसा नाहीं ले आए रहा, दूसरे दिन ले आए रहा, जाना, ओकरे काने में डाल दे रहे, कुछ खर्चा करबे, तबे तोर ई काम बने और तबे लव लेटर देब हम। और जैसे भइया स्कूल में पहुँचत है, बाताचीती में भइया जितना और दोस्त लोग रहेन, भइया खुदौनी कइ देहेन, जाने, कि जवन लव लेटरवा हउ चंदे, उ अपने हथवे लिखे हैं। अरे यार भइया, तोहसे बतावत है सरवा यार, मार देस लाते कई भाई साहब कमरे में, जाने, यही पिछोड़वा भइया। अरे यार भाई साहब, इतनी मजा आए भाई साहब, इतनी मजा आए, जाने। तोहसे बतावत है भाई साहब, 5 दिन तक बंदा हमसे बोला नाहीं। कहे सारे तई हमरे साथे नाइंसाफी के, हमें तई धोखा दे है लड़की के नाम पे लव लेटर लिख के। हम कहे, "सरऊ और कंजूसी करे, तोहरे कंजूसी की वजह से ई सब होता।" भाई साहब, ई रियल घटना हउवे, जाने। पसंद आए हो तो भइया स्माइल के साथ एक एक कमेंट कइ दे, बाकी दुनियादारी तो चलता ही भाई, जाने।